अरे कैसे सपरी हो भैया, कैसे सपरी, बिन नौकरिया के जिंदगी ई कैसे सपरी? कैसे सपरी हो भैया, कैसे सपरी, बिन नौकरिया के जिंदगी कैसे सपरी? हाँ, पढ़े लिखे तो भैया हमहू बीए एमए पास हई। 36 दाएं हम फारम भरन, लेकिन नौकरी न कौनो नाय मिली। कैसे मिली भैया, कैसे मिली सरकारी नौकरिया, कैसे मिली? अरे कैसे सपरी राम, कैसे सपरी, बिन नौकरिया के जिंदगी कैसे सपरी? अरे दीदी, के आ गाना बजाना करे लाग अपने मोहरावा पे? कौनो भिखमंगा उखमंगा तो ना आए बा मांगे वांगे? चल देखी तो बहिनी, चल देखी तो। अरे ई तो जीजा हुआ। अरे चुलबुला के बप्पा, कैसे इतने जल्दी कमाए चला आया तू बम्बई से? मोटका, बम्बई से ना, अब्बे लंदन से कमाए का आवत हई हम। बम्बई का जानी कहाँ गा रहन हम। तो जवन छेदी काका सुखी के साथ बम्बई कमाए गा रहा, का बा, कैसे लौट आया काहे? मोटका, वनहन सारे बम्बई नाय कमाए गा रहे, सारे गा रहे वह सफाई कर्मी काम करे नगर पालिका वाले, वह सारे कचरा वचरा ए साइड वह फेंकत है। आही रे मोरी मैया, कचरा फेंके वाला काम करे लागे उन्हन छेदिया सुखवा। अरे तो वनहन सारे अनपढ़ गंवार मनई हुए, उन्हन का सुपरवाइजरिंग नौकरी केहू दे, वह सारे करबे करिहे नाली काछे वाला, कचरा फेंके वाला काम। तू मोटका, हमहू को उन्हन के साथे पठाई दिहु कि जा बम्बई कमाए आवा। अरे तो हम का थोड़ा जानत रहन कि उनके सब सफाई कर्मी काम करत है, हम तो कही कि बम्बई जात है कमाए। अरे का बताए, एकदम पूरा मूड खराब है आज। अरे अरे भैया, ई का आएगा? अरे खड़ी बाटे टेम्पू हमार भौजी, आई के बैठी जा। हाँ, खड़ी बाटे टेम्पू हमार भौजी, आई के बैठी जा। आई के बैठी जा हो, आई के बैठी जा। अरे भाड़ा बाटे खाली 1000 भौजी, आई के बैठी जा। खड़ी बाटे टेम्पू हमार दुलहिन, आई के बैठी जा। अरे हाँ? ना सारे नवा टेम्पू कहाँ से खरीद लिहिन? चला हो दुलहिन, जहाँ तोहार मन हुए घूम आई के, चला घुमावे लाई। हाँ, टेम्पू निखरवाए ले है हमारे सब। अरे छेदी काका, केका टेम्पू आ भाड़ा पे लगाया है? दुलहिन, भाड़ा पे नाई लाए है, यका निखरवाए है नवा टेम्पू हम सुखा मिली के। हाँ, आधा पैसा हम लगाए है, आधा सुखवा। टेम्पू निखरवावा गा है, चौराहा पे चलावा जाए। अरे फिर छेदी काका, इतना रुपया कहाँ से पाए गए, नवा टेम्पू खरीद लिया तोहरे सब? बस ऊपर वाले कृपा या, कहा नाई बा, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। ए छेदी काका, कहाँ हो लॉटरी लाग गई तोहरे सबका? टेम्पू नवा खरीद लिहा राजू, नवा टेम्पू तो 3-4 लाख से कम में तो मिला ना होए। अरे बनवारी बेटवा, 3-4 ना, पूरा 5 लाख रुपया परा बा ई टेम्पू। अरे तो डबल सिस्टम एम्मा चलात है, तेलौ से चलात है, ई बैटरी से चलात है। बनवारी भैया, फुरै राम दे कहत है, बहुत कमाई बा हो एहमा सवारी मा। जाने, हम तो कहत है तुहूँ अकाठी टेम्पुइया खरीद लेत्या, दुइनो जने मिलके चलावा जात बजरिया से गउँवा तक। कुछ नाहीं तो रोज के 4-5 हजार रुपया तो आराम से कमाए लिया जाए, जान्या। अरे सारे सुखवा हियाँ खाए ताई ना आटत बा, तू कहता सारे टेम्पू निखरवा ले कानी कहाँ से। ऐसा है तो वैसे कंगाली छाई बा। अरे बनवारी बेटवा, रुपयावा तो रखे न होबा राजू बचाई के। रुपया नहीं घंटा रखे है। हाँ, रुपया होत तो ऐसे हम थोरो रहित। हाँ चुलबुला के बप्पा, छेदी काका सही कहत है जान्या, एहमा बहुत कमाई बा टेम्पू वेम्पू चलावे में। हम तो कहत है चुलबुला के बप्पा, कहूँ से कर्जा वर्जा ले लिया, एक ठी टेम्पुइया तुहूँ खरीद लिया जान्या, आ जाए के चलावा, बहुत कमाई होई फुरै। मोटका, अबहीं वैसे कर्जा मूड़े पे लदा बा 15-20 हजार का, और का जानी के अब कर्जा दे हमें। सारे क हमार तो नसीबे खराब बा, भगवान अब हमरे ऊपर कृपा नाई करता है। इन्हें लफंगवन के जिंदगी बनाए दिहिन, लेकिन हमार कल्याण नाई करिन भगवान। लागत बा अपने सबके जिंदगी ऐसे गरीबी में बीत जाए। अरे बनवारी बेटवा, रोए ना आवा। आज से जान ले अपने सबके गरीबी खत्म होइ गई। हाँ? अरे जाती अम्मा, तू झूठे तसल्ली दियतिया, तसल्ली देहस काम ना चले। अरे बनवारी बेटवा, तसल्ली ना दियत हई रे। ये देख, ये देख, खजाना हाथे लाग गा खजाना। हाँ, हाँ रे बनहारी बेटवा, ही देख, एकदम बहुत ढेर के सोना चांदी। अरे अम्मा, इतना ढेर कुल्ले सोना चांदी कहाँ से पाई गए तू? बस जान ले बेटवा, भगवान की कृपा आई है, ऊपर वाले देहे हैं छप्पर फाड़ के। अरे अम्मा, ई तो लाखों रुपया का सोना हुए। ए राम हो, इतना ढेर के सोना चांदी। अरे चुलबुलवा के माई, लाखों के नाई, करोड़ों के माल बा। देखत ना है, सही सोना बहुत महंगा भा बा। अरे अब तो जान लिया, गरीबी खतम होइ गया अपने घर का। हाँ बनवारी बेटवा, ले आधा ही में से लइ जाके बेच ला सोनरवा खिया, आ अपन खरीद ले जौन टेम्पू वेम्पू खरीदे के होए। अरे अम्मा, टेम्पू नहीं, ये ट्रक खरीदब डायरेक्ट। जा चुलबुलवा का बप्पा, ट्रक खरीद के का करबा? हम तो कहत हई वह बड़का वाला बसा खरीद लिया, आ हमा ढेर के सवारी अमाबो करिए और खूब कमाई होए। हाँ, चुलबुलवा का माई, ई दिमाग सही बताए तै। बसा सही रहे, बड़का वाला बसा वह खरीद लिया। हाँ, बनवारी बेटवा, बस खरीद चाहे ट्रक खरीद, बहुत सोना चांदी बा, जान ले गरीबी खतम। हाँ अम्मा, जान लिया, तू तो जिंदगी बनाए दिहु आज। लेकिन अम्मा, ई बतावा, ई खजनवा कहाँ पाई हो तू? हाँ अम्मा, इतना कुल्ले सोनवा चंदिया कहाँ पाई हो तू? अरे बनवारी बेटवा, वही दिने तोरे मामा के साथ ना है हम, तो हमारी जान बसा में कौनो मेहरारू गठरिया हमरे गठरिया से बदल ही गए। हाँ, तो वकाई गठरिया हम लइके चली आए ना, हमार गठरिया हो जान, उ मेहरारुआ लइके चली गए। अब आज भाई जब गठरिया खोल के देखेन, तो हमार इतना खूब सोना चांदी चांदी बा। यदि काका, अब देर न करा हो, खजाना के पता चली गए बा। दरोगा साहब के लगे फोन कइके बुलावा जल्दी। हाँ, हाँ, रहि जा सुखा, फोन करत हई। हेलो, हाँ दरोगा साहब, अरे जल्दी आवा, यही बनवारिया घरा, यही बा खजनवा, मिल गया बा, पता लगाइ लेहन हमरे सब। अरे अम्मा, चाहे जेके हुए खजनवा, अब अपने हाथे आइ गा बा तो जान लिया अपने सब का या। लेकिन हाँ, ई बात अब घरे से बहिरे ना जाए चाही। कौनो मेहरारू ओहरारू सौर ई बात बताई ना, ठीक है अम्मा? अरे बनवारी बेटवा, का हम पागल कुकुर थोड़ो काटे बा कि हम दूसरे से बताउब, चुगली करब? हाँ अम्मा, ई राज के बात का राजा ही रखा ही बा, हाँ, केहू पता ना चले पावे। अरे चुलबुला के बप्पा, ई छेदी काका सुखवा इन्हन तो देख ले खजनवा, इन्हन तो जान गए अब का होए। अरे चुलबुला के माई, तो छेदिया सुखा सारे के चिंता ना कर, अब्बे उन्हन का के 1000 रुपया दई के मुंह बंद करवाई दियब। हाँ, सारे केहू से कुछ ना कही है। हाँ, हाँ, चुलबुला के पप्पा सही कहत हैं, 1000 दे दिए, इन्हन चुप रही हैं। हाँ, चुलबुला के पप्पा, अब ज्यादा देर ना करा जाना, आधा सोनवा चंदिया ले जाए के सोनरवा खिया बेच के, नई बस खरीद लिया। हाँ, हाँ, ठीक बा रे चुलबुला के माई। अरे बनवारी बेटवा, तोहार माई कहाँ से इतना ढेर के खजाना पाई गई हो? अरे छेदी काका, ई तो हमार पुश्तैनी खजाना या। हाँ, हमरे अजिया अम्मा जौन रहिन, हमरे दादी माई के देहे रहिन, और फिर जब हमार दादी माई मरे लागिन, तो वे हमरे अम्मा के दई के गइन। तो वह आज हमार अम्मा निखारे हैं खजनवा, गंदा होइ गया रहा ना, थोड़ी के पुरान होइ जात रहा, तो वह धोए धाए निखारे हैं। ए सुखे भाई, छेदी काका जाना, ई बात केहू से बताया ना कि हमरे घर में ढेर कुल्ले इतना खजाना बा। हाँ, नहीं जानते हैं, आज के जुग जमाना सही नहीं ना, या काटे डाका पड़ सकत हमरे घरे। हाँ, छेदी काका यार, तुम्हें सबका हम 1000 रुपया दिया, ठीक है? ई बात केहू को बाहर बताया ना। अरे ठीक बा हो बनवारी बेटा, हमरे सब केहू के ना बतावा जाए, चिंता ना करा तू। हाँ छेदी काका, बताइए, किधर है, किधर है खजाना? हाँ साहब, वह देखावा, वह बूढ़ा लइके खड़ी है कुल खजाना। अच्छा, तो बुढ़िया तुम ही हो खजाना चुरा के लाई हो जग्गू मल की मेहरारू का, हाँ? अरे नहीं साहब, हम चोरी वोरी नहीं करे हैं केहू के। ये तो गलती से हम दूसरे गठरी ले आए रहन। गलती से ले आई थी तो पुलिस में काहे नहीं बताई? रख लिया घर में कुल खजाना, इतना सोना चांदी है। अरे मोरी माई, दरोगवा कवन बलाए दी सार। बुढ़िया, अब तू बचेगी नहीं। 3 दिन से परेशान है, पूरा पुलिस फोर्स लगाया हूँ इस खजाने का पता लगाने के लिए, लेकिन पता नहीं लगा। वो तो ये छेदी काका और सुखवा को खबरी बना के जब से लगाया हूँ, तब से काम बना अभी जाके। अरे दरोगा साहब, हम तुमसे कहत नाहीं रहन, हमरे साथ तगड़ा जासूसी करा जाए, सोना चाहे जेकरे घरे होए निखरवाए लिया जाए। बहुत अच्छा, बहुत अच्छा छेदी, तुमने बहुत अच्छा काम किया है। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा छेदी, तुमने बहुत अच्छा काम किया है तुम लोगों ने, तुम्हें तुम्हारा इनाम मिल जाएगा। हाँ साहब। अरे तो ई सारे एन्हन छेदिया सुखवा कलाकारिया, सारे जासूसी करत रहे हमरे घर में आई के एन्हन। हाँ तो चलो फिर बूढ़ा माई, जेल में चक्की पीसो। अरे साहब, जेल वेल में ना बंद करा हमें, बूढ़ पुरानिया मनई। अरे साहब, माफ कर दिया हमरे अम्मा का, चोरी वोरी नाहीं करे रही ये जानबूझ के। इनका कहाँ जेल में बंद करवा तू? छोड़ दिया साहब, हमरे अम्मा को छोड़ दिया। छुड़वाना है तो ऐसे नहीं छोड़ूंगा मैं। ला 5000 रुपया दो, छोड़ दूंगा बुढ़िया को तुम्हारे। 5000 रुपया।